तू भीठे से बैठा है हियाँ, गइये के चराए हो? गाय न चराऊ भाई। उठा, का तई उठा। नहीं, जा बे, गाय छोड़ा। दूध पिए लगी बैठ जा बे कटोरा लइके। गाय बेच डावा। बेच ना डाऊ, गाय तू चराउबे। तू हमारे घर से निकल जा। उठा, बताई, उठा, गाय छोड़ा। अब जाते ही प्रधान जाते ही बोला लिया होगा। कौन प्रधान बोरी के? प्रधान जाते ही बोला। प्रधान पहले अपन देख ले, ठीक है? जा पहले गाय छोड़ दे प्रधान से, ना चाप दे ये मुंह ना जान है। गाय जाते ही बढ़िया के छोड़ जा। आज हमारा तो फैसला होई के रही। जाते ही प्रधान जाते ही बोला लिया। जा बाहर प्रधान, जा। जाते ही बोला लिया। हाँ, जा। बात जाते ही, जाते ही। कहो, ई बतावा। हाँ प्रधान जी। उ जौन पैसवा आई रहा, खड़ंजवा बिछवाए को, ओका सब खतवा से निकरवा, कौनो गौना कमवा कराई जावा ना। प्रधान भैया। हाँ, ठीक है। का हो? का हमार बेटवा रहा ना देर घरे से। काहे के? हमार हिस्से पूरा बटाई दे सब। कहाँ बा तोहार लौंडा? वहीं बा। चला देखी का बात है। हरामी बा। चला हो। हमका घर से देह निकाल। चला देखी जा सारे कितनी ओकरे गर्मी आई ना, गर्मी ओकर 2 मिनट में ठंडी कइ दिए भाई। देखी आज प्रधान का उपचार लेत हन हमारा। आवा उनका देखी थे आज। आवा हो। लड़का तीरंदाज वहाँ पर। चला। चला भैया प्रधान। हाँ हो। हमका घर से कितना बड़ा तू गुंडा हो गया, हाँ, बुढ़ापा बा जो ना घर निकल रहा था। अभी प्रधान। का बात है? अरे कुछ ना यार, काका घरे बैठा है, कहे गाय छोड़ दिया तो भाई हमसे उल्टा पुल्टा बोले लागे। अरे यार, बुढ़ापा में गाय चराव घूमा है। उल्टा पुल्टा बोले का बतावा। ये अरे यार, खाली बैठ खावे के लिए। इतना दिन तोहका बैठा किए तब तो ना पूछे एको दिन। मतलब आज उनका बुढ़ाई अवस्था आ गई है तो उनका जो ना घरे से निकाला था, गाय चरवावा था, बड़का रंगदार था। सहूर अउर आज ना तोहका। एका नोट कइ लिया, अगर दोबारा हमें लगे शिकायत आई तो हारी झोंटा, मोछ, दाढ़ी बनवा के पूरे गाँव घुमाओ, समझ्या? और देखो तो चौंक दे वैसे मुँह में ना, अतिये बहरे चली आए। प्रधान बताओ, बहुत नीक नाहीं करता है तू, जान ला। चुप, अंगुरी आगत, तोर बाप है ना? हो ये बाप यार, ये बोल बाप हो ये यार। हम कहा थी अंगुरी उठा के बात ना करे, तोर बाप है ना? अगर अब दोबारा बोले ना, चाप दिए मुँह में ना, अतिये बहरे चली आए तो। ठीक है? पेल दे यार, एक सारे। नहीं जाएगी। समझ लिया है, अगर दोबारा हमें लगे शिकायत आए, वो तो यहीं रहिए, लेकिन तोहका एक गाँव से बाहर करवाई देबे, ठीक है? ठीक है प्रधान जी। हाँ, चल माफी मांग इनसे, मांग माफी। जा बेटवा, जा। बाबू माफ कर दे। लेकिन घर से हमका निकाल दे अब यहाँ पर। नहीं, नहीं, अब तू घरे रह बे। देखे, ई या बाप ममता, कितना सारे निहंगा हा तू, तबो तोहका देखे बाप ममता, आँखी में आंसू भर गया है। देख लिया, तोहरे ये जाहिल लौंडा के चार ठे हो जाए ना, समाज खतम हो जाए। तोहरे रच के अगर शर्म होए तो इनकर पूजा करे, पूजा। बैठे, जा। बैठे। पूजा कर पहले। समझा काका, अगर अब की ये तोहका कुछ कहाई, तो सीधा आए बता कि इनका घरे सब निकलवाई दे। इनका है का हो यार? नहीं प्रधान, हमारे औलाद या घर से जिन निकाले। हाँ, देखे, ई या बाप ममता। तोरे समझ में आवत है कि नहीं आवत है? इतना निहंगा है यार तू। हमसे गलती हो गया। आज बाद से कभन कहा गोरू चरावे के हम। ना कहा गया ना? नहीं प्रधान जी। ठीक है, वार्निंग तक छोड़ा था ही नहीं देखा था। शिकायत ना आवे चाहिए। ये इसे नहीं, नहीं, भाई, है ना, हमारी आज औलाद। बहरे ही के जिए। हमारी औलाद ही है। हमारी या बाप ममता। ठीक है काका, हम अब ऐसे गलती ना होए। पकड़ा एका, आ जाए गाय भैंस तू चराया आज के बाद। ये सीधे ऐसे दरवाजा बैठा रही है, तोहार गर्ज हो देंगे तेल लगावा, तोहरे एक व्यवस्था ना लिख रही है, दूसरे के मांगे भीख न पउबे। निपोरे धरबे का लिख दे दूसरे के। समझा? ठीक है प्रधान जी, अब अंडा ऐसे रहे, पाल तो का हलाए बने के हैं। अब ऐसी गलती ना होए हमसे। ठीक है, हम सब जाते ही अब। जाए प्रधान जी। चूतिया सारे निहंगा लौंडा। प्रधानवा ज्यादा साहब का चमचवा सारा तगड़ा रहा यार। भाई साहब सटाई दिया असलहवा साहब कनपटिया पर मेरे। अरे भाई गलती हो गया, अब वैसे गलती हमसे दोबारा ना होए।